मार देब ना तो मुँह फाड़ जाए। हाँ, मार देबू। इतना हमार बेटवा छीन लिया, बता कितना छाट छाट कुल फेंकत है। एक बाटी न लिया लिया, हमरे बेटवा खाए नहीं है, खाए नहीं है एकदम से। ई ना कहिए कि आवत है सामान कहो ये, तोहरे लाज शरम बा कि नाई बा? छिम्मी लिया लिया हमार भतार धरे झोला झोला और तू बैठू निकोराई फटाफट। तू सड़ाई लाओ तो ना जानू है। हम सड़ाई चाहे पखई, तोहसे का मतलब बा? लियाई हमार भतार बा ना। तोहार भतार हमार बेटवा नाई ना, जना मैं तोही पैदा किए हऊ है। नाही, तू पैदा कइ दू, तोहरे रही, हमार ना होई ही। हम पैदा के तो हमार हक बाटे है। हक हो चाहे कुछ भी होई, हमार छिम्मी उठा के धई दू, बूढ़ा बताइ देत हई। आज के बाद हमार भतार कौनो भी सामान लिया छुआ ना करा। जब इतना बड़ा रहन ना तब चाहे जब मन तवन केहू, अब बड़ा होइ गया, अब माँ मनसेधू हन। अरे तोहार मनसेधू बात क्या हन? पहले हमार बेटवा हन, बेटवा। तहार बेटवा हो चाहे ऊपर पर जाए, हमार तो ऊपर पर जा। तू ऊपर पर जा बूढ़ा, ऊपर पर जा। हाँ? हमरे भतारे कमाई चापत हई ना भाई, बतावत हई ऊपर पर जा। हमरे बेटवा को ऊपर पर आवत।